का भय दुल्हनिया, जियरा कुछ हरियर भय? का होइगा है रे अम्मा, एन्हे का होइगा है? अरे चुप रहु रे, हाल चाल तो पूछित है। दुल्हन कुछ हररानिउ? हम नाई हररान, हमार देहिया हररान हरियर साड़ी पहिन के। काउ भा है भौजी? आ काउ भा है, अबही कहाँ भा है? जब होई तब खेलायो। ई का भा हो दतुला बहिनी दुल्हनिया का? अरे भौजी, कहा थी कि जब होई जाई तब खेलायो। आय, कौनो खुशखबरी है का तुहसे कहिस है? अरे भौजी, है हमार बेटउआ पूछिस है, तब वही का जवाब देहिस कि होई जाई तब खेलायो। भौजी, अच्छे से पूछ ताछ करो, केन तुहा खुल के बतावे, हम्मे तो देखे जरी मरैली। अच्छा चलो, हरिया मुहा करो तब पूछी। का भा दुल्हनिया, कौन पीरा बलम है यार, हन बोलावे, चल रसा घोरा है, पी लेत हूँ। अरे अम्मा, तू तो दिल के बात कहि दिहु, रसा हमरो पिए के मना कहत रहा। कानी कहे हसैतिया मीठे मीठ खाए पिए के मन कहत है, ननखरहा कुछु नाई। अरे भौजी, तब बेटउए हुए कोइली के, हमरे सात ठौरा लगातार बेटवे भय रहे, सातों के दाई रस घोर घोर पिए के मन कहा है, मीठ खाए के मन कहा है। बिटियावा के दैया ननखरहा खाए के मन कहत रहा। अठवीं लड़िका हमार बिटिया नहीं भय रही। अच्छा, बिटियावा के दैया तहार ननखार खाए के मन कहत रहा, सातो बेटउआ के दाई मीठ है। हाँ भौजी, अरे नतिये खेलैबू नतिये चाहे देख्या। अब तो नियक चार बढ़िया मिली करारा हुमुक्का। कवन सल्लाह होए लाग, तनिक हमरे वरिया मुहा करो, हे दतुला बुआ, हे का हमरे बूढ़ा के कनवा में परपरात ही। बस ऐसे दुल्हनिया, खुशखबरिया सुनेन तो जियरा हमार गदगद होई गत भौजी, कनवा में कहन नतिये खेलैबू नतिये। भौजी रे, तब तो लाला का हम रोज ने पुलिस दूध पियाई बुलुद उलुद। पहिले तुमसे बची तब तो पियक पाई। दुल्हनिया, ई खुशखबरिया के के घरा मा जानत है? अरे हमारा बूढ़ा, इतनी तो बउरही है। अरे अबही कैसे केउ जानी, ना चेक करायु ना कुछ। पहिले जाओ कौनो आंगडर डांगडर बोलाओ, चेक कराए आला लगाए का पेटे मा हमरे। हे ऊपर वाले गोरहरे लड़िका दिहो। हाँ, करिया कोरिया हमरा ही घटना होई जाऊ हो। हे दुल्हनिया हे, यही हमरे बेटउआ का जौन अगवा ठाढ़ हवा, सूत उठ यही का मुहा देख। अरे गोरहर कैसे ही घत होई देख्यो चाहे, परछाई परत है। भिन्न ही सूत उठ जेकर मुँह देखो तेही का लड़िका परत है। यही हमरे गोरहर के बेटउआ का रोज निहारा कर्यो। ए, सही कहू दतुला बुआ, तोहार आठो लड़िके देखे लायक हन गोरहर गोरहर। अब तो बाऊ सूत उठ के आठो के मुहा देखब कि जौने हमरो गोरहरे हुए। हाँ, नाई तो कहूँ हमरे घर तो हमरे दुल्हा घर करिया कोरिया लड़िका होई जाए। अब तो जानो 9 महीना का और ठिकाना होइगा हमार नैहरिया मा। नाई तो सोचत रहन जो तो लड़िका लुड़िका रहि जाई कोइली के, तो कहे लागी अब जाओ अपने घरे, अब हमरे घरे होए वाला है लड़िका। अब तो जानो बहाना पाए न बाठो लड़िकन का हमरे सूत उठिए मुँह देखिए, हम 9 महीना और रह पाई जा। हे हमार बूढ़ा, बकुरिया से मुँह बनाए के मुँह ना ताको, जाओ रसा लइयाओ पी ली। कुछु अगर खवावे पियावे मा चूक करी तो लड़िका के हमरे लारवा चुई चाहे देख लिहो। नहीं नहीं दुल्हनिया, लार लूर नहीं चुआ पाई, खूब खवावे ध्यान करब तोहरे। अरे दादा, ये पेटवा हमारा रहि रहि कानी काहे उलरा था। हे बूढ़ा, जल्दी से कौनो आंगडर डांगडर बोलाओ, चेक कराए। हे भौजी, आंगडर डांगडर फोन फान कई के बोलवाई लो नरदहवा से, सही बात है, चेक कराई दियो कि जौने खुशखबरी हमरे लोग का दुगना होई जाए। सही कहू दतुला बहिनी, चेक कराए फाइनल होई जाई नहीं। हाँ भौजी, वैसे टम्पियरी कभी यही कुल के डांगडर से चेक कराई दियो और बादी मा अस्पताले लइके जायो जब 1-2 महीना का होई जाई लड़िका तब। अब जल्दी करो, मुँह ना निहारो दोनों जनी, जाओ। चल अम्मा चल, हे मामी तुहू चलाओ। चला हो दतुला बहिनी, तुहे गिलसवा पकड़ाई दी, लाई के रसा दइ दियो दुल्हनिया का, और हम भेजी देखी केउ हुआ तो लइ आवे डांगडरवा क। चला भौजी चला, बड़ी खुशखबरी की बात है। जाओ दतुला बुआ, पहिले चेक करावे दियो, पहिले में खुशखबरी की बात है। हुआ लियो, तू ही तो कहियो है। दतुला बुआ, तू तो हुआ वाली कह दियो कि दुधवा नाई है, दुधारिया पहिले आई गए। अरे पहिले आवे दियो डांगडर का, तब उछल उछल नाचो जब सुनियो। सही कहे, सही कहे दुल्हनिया, सही कहे। चलो भौजी, चलो बहिनी, चलो। आओ हाली, तुहे गिलसवा पकड़ा दी, तू रसा दियो। हाँ, हाँ भौजी, लाई दिया दुल्हनिया। एक बात है, यह घर का परिवार सेवा खूब करिहे अगर सही में खुशखबरी रही। हे गोविंदा, आला रे आला, तै पेट में चुभाव न जैसा भाला। बड़ी बद्द मेहरारू हो, चुपाई मार के खड़ी रहो, टोवे जो पेटवा मालवा लगाई के। टोई लियो डांगडर साहब, टोई लियो, अच्छे हो बतायो खुशखबरिया का है का नहीं। गुदगुदी लागत हरिया डांगडरवा। हे रेरियबू तो अब्बे चेक वक नाई करब। ना रेरिया और कोइली, नाई तो चेक वक नाई करिहे तो कुछ खुशखबरिया नाई जान पाइब हमरे लोग। दुल्हनिया का कोइली नाव है का? हे डांगडर, यक्का जगही पेटे से आला दबाए हो, का नाव बा हमार पूछत हो, काम करस तुहे मतलब है, नाव जान के का करबो, हाँ? कोइली देवी हमरे नाव है, काहे? अब हम डांगडर होई तो तू हमही का समझइबू, यक्का जगही आला लगाए के टेस्ट करब। अरे डांगडर साहब, तू एक जगही लगाओ चाहे 100 जगही लगाओ, बस खुशखबरिया जल्दी सुनाओ। अच्छा, मझिलकी काकी बड़ी होशियारी है यो। एक जगही आला चबदाए है तो वैसे गुदगुदी लागत है। अब पूरे पेटवा में तू दौड़ोई बेही वाला नहीं। आओ अब तोहरा ही चेक करवावे लागब हम। ओ, का हमरे चेक कराइबू, हमार फाइनल है। डांगडर साहब, हाली सेती चेक कई का बताइ दिहो बेटवा हो कि बिटिया, दुल्हनिया के ई मीठे मीठ कुल चीज नीक लागत है, ननखरहा नाई खाथी। अरे अब दुल्हनिया मीठ खाथी कि ननखार खाथी, एसे हमसे का मतलब, चेक कई का हमार बतावे काम है। डांगडरवा बड़ा फास्ट बोले लागब की। बड़ी बद्द दुल्हन ही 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 हंसा करत ही। हे दहिजरा पूत डांगडरवा, तब रोई का? इतना बढ़िया खुशखबरी का दिन हमरे जीवन में आए तो हम हंसी ना कहे। हे, तो दिमाग खराब करे वाली औरत देखाथी। अरे नाही डांगडर साहब, पहिल पहिल पहिलौठी लड़का है, उतना नाई जान पावती बा। जौन कुछ कहे ही सहिले, जैसा हमरे लोग सहिले करी थाए। तहार परिवार में तू सहो, सब नाई सही। हे कोइली, चुपाई मारे रहु रे, ना अंट संट डांगडरवा कुछ बताई दी, जनता है, डांगडरे का रिसवावक नाई चाही। क्यों डांगडरवा कहा था, क्यों कुछ कहा था, नन के तो तमीजो ना है बोले। अरे डांगडर साहब, तू चेक करा, तमीज सबके है, खाली दुई मनई छोड़ी का है। ललका जीजी, बड़ा मेहरा है डांगडरवा, हाली हाथ हटा के बतावत नाई है, देखत हो। हाँ, बड़ा कोही डांगडर है। अरे का भा हो डांगडर, मने कुछ आइनल फाइनल बतइबो कि ऐसे चबदाए रहबो हाथ ओकरे पेटे पर? यन्हे दोबारा लइका हमरे क्लिनिक में आओ, यह नाई ठिकात है। ऊ काहे? यह काहे नाई ठिकात है? अरे अल्ट्रासाउंड कई का बताओ परी तहार कुल हम्मे। ओ, अल्ट्रासाउंड करिहे जाओ डांगडर, ऐसे टोय टाक बताए देते हो कि नाई? आ डांगडर, उहे तीन तीन पतोह हमरे खड़ी हैं, देख लियो। ना एक का करान, ना चेक का करान, घर ही में लड़िका परिके हवाई जात रहे, वन्हन अपना ही जानी जात रही लड़िका है हमरे। ई जवन नौके जमनवा के हरिया न तो हिये आवती हैं, ये भूजे बहाए देती हैं, बड़े नखरा होत है इनके। अब हम्मे तोहरे परिवार के झगड़ा से नाई मतलब है, आला से टोई लिहन, कुछ कुछ खुशखबरी देखात बाय, लेकिन तो अभी 50% लागत है आशा, 50% नाई। जब इनका अल्ट्रासाउंड कई जाई तब पता चल जाई 100%। तो डॉक्टर साहब, कहिया लइका आवे का? अब तो एकरे मर्दे से कही तैयार हो तब आवा जा, कहियो डेटवा बताओ। डेटवा बिहान और कहिया, अब डेटवा वटवा ना पूछो कि दूरे टार दिया ये। डेट वोट का कौन बात है, लावे क है हफ्ता अंदर। डॉक्टर, तनिक तनिक तार अंगुरियो गलत है पेटवा में। हंसी लागत है, हटाओ, हाँ, बहुत गुदगुदी लगवायो तू। बस बस, हटाई था, हटाई था। हाँ, हटाओ।